का हो राजा, कैसे आज मूड में आइ गया जौन हमका घुमावे जाता है? अरे हम सोचे, वो खाना हमेशा बने बने थक जात हो, कतहूँ जाए के मौका ना मिलत तोका। हम कहे चली आज तोका घुमाई देई, कुछ शॉपिंग वॉपिंग कराई देई। अच्छा, आज इतना मेहरबान होइ गया, इतना दिन तोका नाहीं दिखान हम इतना परेशान होई थी, आज बहुत तोका दिखाई गवा। का करी, हमका जानती नहीं, यहाँ टाइम मिलत ना है। हाँ, हमेशा जॉब पे जाई थी, फिर आई थी, टाइम वाइम ना मिलत, का करी, टाइम निकाले के पड़त है। यही बिना तो आज सोचे हम के चली टाइम निकाल के तोका थोड़ा सा घुमाई उमाई देई, खियाई पियाई देई, कुछ शॉपिंग वॉपिंग कराई देई, ताकि तू खुश हुई जा। अच्छा, हमका खुश करे बिना करत हा? नाही रे पगली, खुश करे बिना ना आए, बस समझ ला कि अब ऐसन मन कही देस तोका चली हमके घूम ले, से हमहू घूम ले। हम इतना दिन से तोका देखत रहे, हमेशा घरे में रहत हो, काम धाम करत हो, उबियाए जात हो, कतहूँ जाए के मौका तोका ना मिलत। नैहरे में रहो, घूमत रहो, अब हियाँ आए के बाद कहाँ जाए के मिलत है तोका? हम सोचे आज तोका लिया के अच्छे से घुमाई देई। ई बात तो सही कहा था। नैहरे में रहे तो खूब उड़त जमत रहे, जौन मन कहे तौन खात रहे, पियत रहे, घूमत रहे। पर जब से तोरे खियाँ आए हैं, तब से हम यहीं घरे में कैद रह गए। यहीं बने बने खियावा, यहीं सोवा, खा, सोवा, बस इहे लाग बा। कतहूँ घूमे फिरे के नाहीं मिलत, ना कुछ खाए के मिलत। का बताई, जिंदगी बर्बाद होइ गई बा हमार। चुप पगली, जिंदगी खराब कहाँ होइ गई बा तोहार? अरे, जिंदगी में कुछ करे खातिर थोड़ा सा स्ट्रगल करे के पड़त है, थोड़ा मेहनत करे के पड़त है, ऐसन कि वो आगे नहीं बढ़ जात। समझस तू नहीं, बस लपर लपर बोले लागत हो। देखत ना यहाँ जिंदगी खराब भई बा कि ना? यहाँ आई के जब से आए तब से हम यहीं पड़ गई कैद होई के। अरे आज ऐसे बा, कल ऐसे ना रहे, थोड़ा सा सबर करा। सबर तो करते ही है, आगे करवा का कह सकी थी। चला, ई सब बात छोड़ा, अभी बतावा, चला चलते यहाँ शॉपिंग करे, का का लेबू? काव लेबे, जौन देबे वही ले लेबे। तू सिर्फ बोला, हम तो ले लेब जौन हमका लेके रहे। जौन तोर मन का है, आज ते ले ले दिल खोल के, टेंशन मत ले। ठीक बा फिर, आज हम ले लेबे। का का लेब बताई? लाली लेब, लिपस्टिक लेब, क्रीम लेब, पाउडर लेब। कहत है कि सड़ियो ले लेई। अरे पगली, ले ले जौन तोर मन का है। चला ठीक बा, चला पहुँची तो बताई हम। सब ले लेब, आज तुम्हार मूड बना बाटे, सब ले लेब। लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर एकदम अच्छी वाली, सब ले लेब। अच्छा चल, ले ले जौन लेके होए। अभी बताओ, का खाबे आज ते? खाए बिना तो पानी पूरी खाए लेब, चाट खाए लेब, सेव पूरी खाए लेब, फालूदा खाब, आइसक्रीम खाब, बर्गर खाब। अरे, एक दिन में इतना खाए लेबे ते? हाँ? इतना खाते ते? हाँ, खियाया ना, बस ताना मारब चालू कर दिया। एको दिन खियाया लियाई के, जौन बोलत है, आज खियाओ तो जानी। अच्छा चल, आज खियाए देब ना, काहे चिंता करते हैं? चल, जौन तोका खाए के ओका खा, टेंशन काहे लेते हैं? आज हमरे पास पैसा बहुत है। आज अपने ना पड़ोसियन वाले सब कहत हैं, कहाँ जाता है ये नहन? सब एकदम चौंक गा बाटेन। बड़ा दिन बाद निकलू ना घरे से, यही बिना सब चौंक गए कि आज बतावा, बड़ा दिन बाद इन्हां दोनों परानी निकला है घूमे खातिर। ये बिना तोका कही थी, हमेशा लियाई चला करो घुमावे फिरावे, ताकि सब जाने देखें, लागे ना कि हाँ, दोनों परानी मस्त हैं, घूमत टहरत एंजॉय करत हैं। हाँ, टेंशन मत ले, धीरे धीरे आदत डाला जाए ना। जौनो काम करे हो धीरे धीरे करो, ताकि टेंशन ना रहे, दिक्कत ना आवे कोनो चीज का। हाँ, सही कहा था, आराम आराम से आपस में घूमे टहरे हुए, टेंशन नहीं है। खुश तो वहू ना अब, अब तो कोनो दिक्कत नाई बाटे। अरे हमरे राजा, ऐसे रोज घुमौबे त का दिक्कत रहे? कौन टेंशन रहे बतावा? ऐसे आदमी मिल जाए जो रोज घुमावे, खियावे, पहनावे, शॉपिंग करावे, तो जिंदगी में का चाही बतावा? सारी टेंशने दूर होइ जाए। हाँ, सही कहत हिया, आजकल के मेहरारू ऐसे नहीं है, सब घूमे टहरे वाली। चल, ता टेंशन मत ले, तोका हमेशा घुमाउब फिराउब, ठीक है? अब दिल खोल के रहो करा आराम से, और घर में खाना पीना आराम से बनवा, खियावा, पहनावा, सबके ध्यान देवा करा, ठीक बा? हाँ, ठीक बा, चला।